अरे ससुरवा से ऐसे परेशान होइ गए ही, उन्हें गेहूं बोइ देन, गेहूं जाम गए। अब चला बहिन मेड़वा बांध ली। का भे? हाँ? का? उन्हें गेहूं बोइ देन, गेहूं जाम गए। अबहिन तू सोवत है। धन्य हो प्रभु जे के होया तू ही न होया। ए! का भाई एकदम परेशान करे? कहा था गेहूं जाम गया उन्हें, अब चला अबहिन मेड़वा बांध ली। अरे, उन्हें बोइल हैं? हाँ, जाम गे, ते डाभी आई गे बा। ये ससुर, चल, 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 जल्दी फरुआ रुआ ले ले। फरुआ। फरुआ कहाँ बा? फरुआ ना देखात बा। अरे, अरे माई। ये सब लड़ियान हउ, ये धरब, हाँ? अरे। चल। ई तो फरुआ में लेनी लाग बा। ए भैया, ए, सुना, जौन खजुरिया पेड़वा होए, अपने में होए, मेड़वा लप्पा दिन बांध के उनके में गइले होए। हाँ, बात तो ते सही कहत थे छोटुए, लेकिन ई अबहिन जल्दी बना का ई? ए देखा सा, फोर और न्याय। ओकर जाए दे, अपने में तना अपने। हाँ। ई के एकर गेहूं एकदम सरवा बड़ा बढ़िया गेहूं जाए। बताई, लेड़ियावा का है। हाँ, सरवा हरदम आजिन रहत ही। हाँ, लेड़ियावा हरदम लेड़ियात रहत है। चल, एका कुछ छोड़, अपन चल देखी। अच्छा, चला। देखा था ई। हाँ। आज के बोलिस, हम चुप रहा। भैया, हाँ। आज अपने में खजूर होए, जौन न तौन कह दिया। आज, अरे, जवन तवन पहले तू बहरा थे, आज हम चलत ही ने, आज देख का करी थे। हाँ, जौन आए कह लेंगे, जेका बुलाओ को बुला लेंगे, फौज, फौज आए लोग। अरे, ले है हथियार। हाँ। मारब एकर जन के। हाँ, हथियार ले है, बढ़िया करे है। ये परतियवा के कर रे? हम ना जानी के खा। ई तो लागत बा भगेलुआ के लिखाइल है। रास्तवा, रास्तवा कुल एकदम मारे हैं, बैंड कर दिए हैं, कहूँ रास्ता ही खत्म हो जाए। हाँ। वह खजूर के अपने सौंका? हाँ, उहे है लागत बा। भैया, आज ऐसन करा, ई खजूरी के पेड़ ओकरे में कइ द्या। अरे बाप रे बाप, ससुरे के देखा, ए भाई के देख, देख लाला। अरे भाई, अरे, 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 ओवर एक्टिंग कर, मार हग में अब तुमका। ऊपर आ। सारे में बतावा ऊँच खाल के। ए भाई, ये देखा थे, उन्हें बोवाई ये गेहूं। अब बोवाई, यहाँ देखा कौन, कोनवा सारे हलाए देन, बताओ, झाल झप्पड़ हमरे में होइए, अपने बढ़िया खेत बोई बाई के चक्कन होइए। चल सारे काटी साथ जो देखी कवन आवे। हाँ, देख ले। हल्दी, हल्दी बांध, लाते लकाड़। सही का, भोर्रा गिरे न पावे। खजूरी पेड़ ओकरे में करे जल्दी। ए, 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 ए। अरे, अरे माई, अरे, ए दे, हे। का है? खजूरी पेड़वा हमरा में काहे करत है यार? केकरम बाई तो, तोहरम बाटे नाई। के है तू? ई जे बोए बा ओकर ऊ है भाई। भाई है कि लड़िया है, का ना जाने, हम बहुत मार मार, ई पहले ही देखा चार मनई के लेके लावा। खेत केकरे में बा? बढ़िया खेत तोहरे में, खराब खेत हमरे में। हम खजूरी झाल है, हम ससुर खजूर हम खियाई, चलब छेड़ी जियाए ही। न पाए है ना इतना। हम कुछ ना जानी। आवत है, झलिया हवा हमरे में कह दे आया। सब हम इतना ना पाए आई। सब बांध। खोदा ना। क्या थे कि नहीं ऐसे तू? ना जावे। ना जावे, तू खोदा ना, चल। No, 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 no. मार के ससुर को। मार जौन है, देख ली, आज मूड खराब बा एकदम। बस रे, हट जाए। चला जाए ना, ससुराऊ ना। अरे, अरे। जाए। जा दे। जा, थारे अपना भैया के लिया के लाए। देखिए, कैसे मारे वाह, भैया, का मजिस्ट्रेट हैं, उन्हों खुरब। बला के लाओ, देख ले बात। अब्बा, जा, थारे बला के लाए। मूड खराब होई बा। कौन है तू? देख ले बात हमके सिया। हाँ लाला, चल पानी वानी पी जाए, तहले फिर आए, बिना बांधे जाब न। चल छाहे, थोड़ी छाहे। करे, तोर भइवा कहाँ के बड़का? हम का जानी, हाँ, देखा हुआ ओन में से रोवत। के तेरे रोत है यो? बैठी। के तेरे रोत है ते? आय? के बहुत मारे, बहुत मारे हो रहे हैं तो कौनो? ओन्हन विरोधिया, मनिम चंदवा, दोनों मारन है के। काहे का? खेतवा जौन खजुरिया बा ना, हाँ। वो अपने शौक में कई देत हैं। हाँ? मेड़वा काट लेत हैं। चल सारे। मारन है के कुदारी उदारी ला। कैसे मारे नहीं? निउराई के। चला सारे इनके सुन के चैलाना दे दिए, किड़किड़ा जाए। पकड़ तो, पकड़ एका सारे। आज काट जाए, गंगा में फेंक दे काट के उनके सुन के। सारा चुप रहे ना, तोहका बहुत मार, सारे मार ना पाया है, वो मारत रहे ने। के तो भैया मणिचंद? हे जाइक बनबे राजू भाई, हे। का भैया, का? भैया, अरे, कैसन, कैसन, कहाँ तू आवत है तारे? के बहुत बड़ा बैठा राजू, काम कर, अरे, बैठा, मारा गोली। के बहुत बड़ा जबरदस्ती कर दिया तुमने। अरे, बैठा यार। अरे, कैसे बैठी? के बड़ा जबरदस्ती कर दिया, के यार, लड़किया है अपन में, ये बोवाए रहे ना। हाँ। ये बोवाए रहे यार, कहे बांध देत ही, ये सही हो जात रिक्शा। अरे, कैसे सही हो जाए कि गड़बड़ा जाए भैया? इयन बान्हत रहे नहीं के मेड़िया। बैठा राजू, तू काहे परेशान है, का बात कही? अच्छा, हम बैठा थी, एका बतावा, ओका पहले रुकवा बताई ना, गड़बड़ा जाए मामला, ओकर रुकवा। जवन बतिया हो हमसे का ओका कम। अरे बतिया जा, बात बतिया का बोले कि नहीं? कैसन बहुत तू गरमात है राजू? हाँ भाई, मारे साइड ना रुके। नहीं। ओकर तू रोका बताई। वो हमरे, ई तोहरे में बा, हमरे में ना करा, ठीक बा? तो वह प्रेम से भैया बाबू कहा थे, वह प्रेम समझ के कैसन तू राजू एकदम गरमात है। ओका पहले बंद करवाइए। गरमात ना है। ओका बंद करावा। कौन मारे तोका? ये नहीं मारा नहीं क्या? काहे मारे का? नहीं भैया, नहीं राजू, कैसे? ए, नहीं बनता रहा ना, नहीं मारबो करा नहीं क्या? देखा, अरे। देखा थे का मारे है फरुआ कुदारी से। ए, बंद कर दिया ना, तो इतना मार था सुन ना। हट गया है, ना जा। ए, आज यहाँ आज ये गाड़ियाँ भल जाए, पहिना ये। बता दी, ना चुप रहा। बंद करवा दे कि नहीं? बंद करवाओ थे, हाँ, लेकिन बोला, वो बंद कर लेकिन हम यार, एक भैया छुइबे ना करे यार, कैसे कहा तो मारे न यार। कर लाला, हम तोका मारे है। हाँ, तो ही मारे है अब क्या? बतावा। ये सार। का राज झूठ एकदम गठरी बांध ले। ये का बतावा, झूठ गठरी ना, लड़के झूठ बोले। रोक दिया, ई बतावा, मारब। ई बतावा, ई तोहरे में बाटे, का करे हम करते हैं? आय? जब ई मेड़वई बाटे, एका काहे हमर में करते हैं तो उहे कहा थी प्रेम समझ बूझ ले। यार, हाँ, एकदम लड़िया हमन की चढ़त चला तू ऊपर। लड़िया ना, ना, बनी चंद। बहुत बुराई हो गया हमरे तोहरे में। एका बता देते ही। बुराई का, का करवैया है राजू गोभी, यस बताओ थी तू हो। तू का करबे? नहीं। नहीं, का करबे तू? का करबे? कहाँ? ए, सदिया न का। ओकरा खतिया कर। अरे, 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 अरे। तू समझा ना, इतना मार खा के गोबर निकल गया हमारा तो हाथ। अरे। देखा, जो, तुम्हारा यस, यस झगड़ा उगड़ा ना हो। मैं खोदो सारे, मैं खोदो सारे मेरे में। मैं खोद भाई, मारो सारा मैं भाई। सारा वहाँ कर ले, सारे पूरे में कर ले। अरे चुप रहो ना, मार सारा तो भीतर हो जाए तो सारा जो निकल है ड्यूटी हो जाए। कैसन राजू लड़कवा के मारत, हम ना बोलते कि मतलब चढ़ा जाते। देखा थी, मारे बाद अब हगनी मुतनी पकड़ ले। देखा, देखा। देखा बतावा, हाँ। तू मनबे कि नाहीं? काहे न मानब राजू, का अब देखा, किटी किटी करे बस सुन, सुन। बैठा, दू, प्रेम से पानी वानी मंगाए, पिए तो फिर समझ गए। पानी ना पिए, बैठ जाती भले। पानी ना पीबे? पानी ना पिए, बैठ जाती। अब पिए चाहे ना पिए, कौन दिक्कत, बैठे। बैठ बे। यहाँ रे, 2 मिनट। मतलब, एक हाथ है ये और कसर रह गिरा, कहाँ सारे नहीं आई ना, बस काम हो गिरा। अब पता न कहानी कहाँ से आई है। आज लेकिन बनाए, बनाए, चाहे जबरदस्ती से, चाहे जैसे बनाए, बनाए। हम तोका का अगर रोकबो करब, तै रुके जिन। हाँ। हम खाली कहब, तै समझे रहो, वही सब रोके कहीं हम देखब। हाँ, हाँ। तू कैसे देख लिया, हम रुकब ना। तो का कहत रहे भैया? तू मानत है कि ना एका? जो मानब, हाँ। मानब। हाँ। लेकिन कैसे मानब? कैसे तू मानब? हमेशा जबरदस्ती करथे, आज आगे बोल लेथे खेत। का कही तोका लखी? तू तोहार कुछ बंजर बा, में ना ससुर कुछ होए ना धोए के। का लखबे? लड़िया वड़िया के साथ पाए है ना, का लख दे। अरे मैं कुछ नहीं बा कि वो वैसे होइ जाए, वैसे हलवर बा। नाई, हाँ। नाई। नहीं बा, गोबर? मनई गोबर। गोबर होए, मनई गोबर होए, हाँ। बने त खदिए। का खाद बने राजू? चैला से अपने ऐसे ऐसे जाए जाए मोबाइल से। देखा, फाजिल न बोला। फाजिल ना बोल भाई। तोसे हम का कहत है? तो का कहते कहते करो ना, ठीक है ना? हाँ, उहे एक हाथ और रहिबो का सीट हमें काम सिखाए ना, बता देते। तनिको ना सिखाए। बताए देते। एक रात रुकवा लिए तुरंत, अब्बे ना तक। कैसन बहुत तौगात है राजू? तौगात ना, जनता के निकाले वाली है, तौगात है राजू। का तौगात है? बताओ तो है भाई, एक बंद करवाई जा। ना हम लेखपाल बुलवाए के नपवाई देबे, बताए देते तो का। कैसन बहुत बिलारी ना खींच बाज, कैसन बहुत तौगात है राजू। अरे हम तो बात है नपवाई, नपवाई ले। काहे कम नपवाई? हाँ, नहीं नपवाई ले। तोरे पैसा नहीं है? नहीं, हाँ, तोरे हमरे पैसा बा, हमरे पैसा बा, हमरे पैसा बा, हम नपवाई। पैसा बा। हाँ। पैसा बा तबे तू आई के का नाव का आगे बोए जोत चला जाबे, हम जान ना पावत रहे, अब की जाने है, अब की बोआ। तो हम का, तू आवा बोआ? हमार न बोइए, तोहरो न बोआ बा, न काटे देब। और हाँ, बतावा। का? न काटे देब। काहे न काटे देबा? तोहार है? जब तक खेत न बट जाए। हाँ। दोनों जन फैसला न होइ जाए। हाँ। ए लाला, तै रुक रहो। तब तक बट इस मामले शांत न होइए, तब तक कुछ न होई। हम बोलवा के लेके आवत हई, वो अब्बे लेके आवत हई। के का बन जाए लेबे? के का? के का? हाँ, के? लेखपाल के लेके आए बर के का? कहूँ के लेखपाल लड़ाऊ लहसुन है? नहीं। लेखपाल बुला के लेबे? का तू लेबे? हाँ, हम ना। हाँ। चला ना। तो नाप दे। जानत ना, हाँ। देखात नहीं ने, हालत चली जावत बाटे हमरे ने। हटा। तोरे सोने सुन मान बे। अरे। जा। बल जा। सारा उठे भाई, अरे भाई। तू जा लेखपाल ले आवा, चाहे जेका लिया ला, हम मानब ना। हम जा हो देख ले। जात है। हाँ, जा। जात है, अगर तोहरे में बसा है लेखपाल, ठीक बा। पैसा देबे ना, जा। ठीक बा। बसा ना। ते सारे बांध। तब ले बैठी, आवे लेखपाल, हम देखा। ये मनई न मनी। मारे ससुर, तू कम मारे। टूट टाट के होते न, उतने में काम होई, एक आध घंटा रसियान होते, मिर्गी निया न, ओकरे बाद उतने में काम बताए होता तब कम मारे। ओही लागे आपकी गांड इतना हगनी मुतनी बंद होइ गया। बतावा ससुर, कबो भलाई जमाना ही न बा भैया। मुर्गी के न्याय आवे, हग हग चली जाए लप। जब पाँव तब चढ़ ही साथ। लेखपाल के बुलावे लग जाए, जाने रहे घूस दे हैं। इतना तू जाने रहे घूस दे, उन्हन पास बहुत पैसा बा। घूस दे हैं? हाँ, उन्हन पास बहुत पैसा बा। अरे पैसा वाले हैं तब देखतन है, देखा आँखुआ आइए। हाँ। अखुआ तबे तो आवे लेखपाल के देख ली राजू, लेखपाल सबके सुनत है ने। ऐसे छतिया मार के, ऐसे काहे चढ़ गई ये छतिया पे, कुछ कह ना पाइए। राजू, तू काहे विरोधी टेंशन लेते है? लेखपाल से न मान हो, सेक्रेटरी है तक कहीं है, बिना नापे उनका काटे न दे गोहूं, जब तक हाँ, तू ठीक कहा थे। हाँ। इनके। अब फैसला होइके रही। हाँ। राजू ही एक मिले सरवा चलवाई देहे, सब गड़ुआ वड़ुआ बेउच के लागत बा। चली डॉक्टर उक्टर देखाई। अब आज शायद कौनो औतो ना है, ना पर ना पैसो वैसो मिलत कुछ। पैसा वैसे को बाय ना हमरे। सच में तक इंतजाम कई देब। ठीक बा? ठीक बा। रखत है। लेखपाल जय राम। जय राम, जय राम। हाँ, गोड़ धइले। का भैया बताओ? लेखपाल अइसन बा, एथी राजू खेत बा हमार। हाँ। बजा है बहुत खराब जगह पे। रुका, बताओ, ठीक बा, अब बताओ। देखे हाला ना। अरे सारे लेखपालवो बड़ा खराब होत हैं। बोला। फैशन दिखावत हन। अब बोला, अब बोला, अब सुनाई। हम ही कहत हई। हाँ। एक ठी हमार खेत बा राजू, बहुत बुरा जगह फंसा है, कटहवा हुए खेतवा हमरे में करवइया है। हाँ। और मेरे बस टेढ़ करत हन, काटत हन, कहे मनतो ना है, झगड़ा उगड़ा भरा है राजू। मारे रहने का बेचारे का। कौन जगह बा? अरे वो जो खेतवा दिखा रहे जहाँ हम बोए रहे तब की मुरैया। अच्छा, अच्छा। चला तब पैसा वैसा लागे तगड़े में तनी। अरे कितना लागे बतावा तब बताई। 10,000 लेब हम। चला 10,000 ले लिहा, लेकिन कमो हमार कइ दिहा, ठीक है? झगड़ा उगड़ा वाला तो ना है? अरे झगड़ा भरा देखता नहीं मारे हैं राजू। तब भैया और लागे। कितना लागे अब? अब दुगुना लेबो के, 20,000 लागे। अरे साइन चैलात हन, काहे में ले ले पैसा? भैया, हम झगड़ा वगड़ा के मामला में बहुत कम पड़ी थे। तो हमहूँ एगड़ी में रही ज्यादा। चलो, ठीक बा। ठीक बा, हम ये देखा टूट उट गया है, चलत है इलाज उलाज कराए के आवत है ये पे। अरे साहेब, ऐसा न करता, चलता हमार काम कहता, रही परे, बजरिए बदियम परे। हाँ। हाँ, चला तो हमार साइकिल से लिया चला, हम तब ना पैदल चली लाइक साइकिल के। पैदल ना, हम साइकिल यहाँ खराब करवा देबे, हमार काम कही दे। ठीक है, हाँ, ठीक। चला बताइए। चला ए, भाई, साइकिल पकड़ ले साहेब के। हाँ। खत्म। अब ज्यादा चैलाया ना साहेब। चैलाया ना, तोहरे पक्ष में करब, देखा तू हमार मित्र है, हरदम आवत जात है। हाँ। तोहरे पक्ष में करब। दुई पैसा हम बल्कि खिया हुआ देबे। हाँ, खिया पिया दिया, हम तो खाए पिए फइए है राजू। हाँ, चल। खाए पिए रहना, हम तोहरी ओर रहब। चैला खिया है, 20,000 रुपये लिए थे, खाए पिए। अरे, 20,000 लड़के बच्चे ताई ना, बस तो अपन खर्चवा अलग से तो खिया पिया देबे। अब घरो चाही तो लड़के बच्चा है जात। तबे सारे में कोई कोई नहीं पालू कर छुटे छुटबे करा तुम सारे में पैसा नहीं लेंगे। का कहत है? हाँ, कुछ ना है, वकील वकील नेकपाल उकपाल जौन पैसा खूब लेत हन। हाँ, हाँ। बियाह में हम बहुत रुपया खर्चा करा। हाँ, राजू, बहुत रुपया खर्च हो दिया हुआ है। हाँ, सारे तबे टूटी फूटी जात। का कहत है? कुछ ना, कुछ ना, चला। चल, ठीक है। हमें पानी वानी पियावा, हम थक गए हैं। हेलो, हाँ, ये जवन नजदीक जैसे 8 किलोमीटर। नदी तीरवा वाला जवन बाटे ना, डंडवा, ये गोमान रहा उनका, उ का गोभिया और रहेन। ए! गोभिया के उहे बन्हा ए! ए! हाँ। साहेब आए। ये साहेब आए। राजू टेलर पेलर पकड़ के ला है साहेब, राजू घुस गवा, नेपाल ना बनते, कहूँ पकड़ ला है। अरे देख लेता ना। देख ले। हाँ, देख ले। चरिया सुपरा तक देख ले। अच्छा रुका, हम आजमा लेते। साहब। हाँ, हाँ। नमस्ते। नमस्ते। राजू साहब आ है, गोड़ धर सारे। पानी उनी ले आ। अरे, धीरे तोड़ देबे, पहले टूटा है, हम कैसे खेतवा ना पाबे? हैं? हाँ, काम कइला। पानी वानी लेके आवा, पहले हम पानी पिए। ला, ला तो। तोड़े रहन, फिर तोड़े हैं। सुना, का राजू भुनभुनात है वहाँ तू? का गरमात बाटे? गरमान खेत नापे आहे, इनसे तो न बोलवाई, हमसे न कर। ठीक बा, हम दोनों जने के पक्ष में करब। तो सुने, जब गलती ना खेत जब नपियाए, तबे पानी पाइबे पिए का है। और नहीं तो न देब हम। चलो ठीक बा। हाँ, खेत नापे। हम देखे दे। बड़ा खड़ूस है साहब। मेरे वो देखे दे हम। साहेब? हाँ। एन्ने राजू नकियो मांगे सारे ना देते, ना उ घटिया है। अरे नकियो ना देते, लेकिन हरदम बहत रहा था। नाही तो ये ना राजू, ये देखा बताई। हाँ, देख बताओ तू। हर रे, बगले रहते। गिर उड़ना सारे। अरे तो ने चिंगड़ा उड़त ना है। सही दिखात बा मेड़वा सीधा बा। ई सारे कौन पगले टगले चला आए। अरे साहेब, तो ने जब कहा थे सीधा तबो पगला एकदम। फितवा इधर गिरा के तनी चुबैबा तो देखबे। अरे तब सारे ना मानते। सारा देख ले साहेब, ऐसे बोलत है ना सब उल्टा सीधे। उल्टा न बोला है। क्या सारे कायदा समझावा थी साहेब कि रघुनाथ मार सारे दांत भीतर में सारा देख जम लेवा तू। लेखपाल हम है तू है? नहीं साहेब तू ना साहेब तू साहेब, साहेब तू है। साहेब। साहेब ना। देखे दे। साहब। हाँ। अंडा चोर है नन्हे। अंडा, अंडा चोरावत है। या राज नहीं के, ये सारा हम अंडा चोर है कि साहब देखे, साहब हो का? देखा ये चोरी करना है, नहीं चोरी ना करते हैं। हैं? हाँ साहेब। तब बंद करबे कि ना? मुर्गियन खान चिचिया जिन। अरे ये ससुर है ये ना, ये हल ये गलत है। चला जाइए। नहीं साहेब, पुलिस ने बोलो आया। साहब ना पर। गरीब आदमी। हल ये रे। बनिया। ना पी, ना पी। जनाए दोनों जने को। ना पता साहेब, ना पता। फितवा चुआवा बताई। फितवा चुआ जा। अरे? राजू साहब डोरी सिए वाला फीतल आहे, असना हमहू बहुत खेत और देखे ना। मेड़वा ई तो टेढ़ बा यार, चश्मा लगाए। 50 दाँव तोहका कहा थी, साहेब, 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 गाड़ी में हला है दूसरे के। क्या है, जो टनिया से हाँ। कब से तोहका कहा थी साहेब, तेल बात, तू तो है, टनिया पकड़ कनिया भागे चली जात बाटे, किसी लागे बाटे, हाँफा है बाटे एकदम। अरे, चश्मा देखत है, बूढ़ पुरनिया आदमी है, चश्मा तोहका तो गंदा है, नुंदान बा एकदम। अबहिनुस, तोहका अबहिनुस कहा थी, फितवा चुआई ले, फितवा चुआई ले। ई साहब शायद डोरी सुइए वाली ले आए हैं, हाँ। फीता। अब बोले ना। कहाँ तू ही लाइट दे, तूने शायद डोरी है, साला। गाल एकदम है। ले पकड़। हाँ, अपने मुँह बनाए खड़ी है पगड़ी बांध के। ले पकड़, अब हम फीता। पैसा ले हैं, ले, हमार पैसा पकड़। सुनवाई हो तो हम के का सुनवाई हो? रुकते ना। चुआवा। का तू देखबे? चल पकड़। हाँ। ए, जे पकड़ रे। ले, हाँ, चल साहब। पकड़, एक और तक पकड़, हम बतावत हई। देखा साहब। ए, रुका रहा बहन, फीतन न पे। रुक जा। का होई गे? साहब। ए, साहब। हाँ। ऐसन करे ना। साहब, हाँ। उनके तू बहुत खास ये जानत हई। हाँ। लेकिन बताता है जिन, उन तो घूस तुमका देहन होइहैं। ना दे हैं? खियावे पियावे ला हैं, घूस वूस ना दे हैं। सुना, खियावे पियावे के चक्कर छोड़ा। हेला पकड़ा तू। 2500 बाई। कल्ले से मुर्रिया के धइले। ठीक बा। अब ऐसन करे, उ झलिए वाला, खजुरिया वाला खेतवा वही में जाए। अब हम बड़े परेशान आदमी है और बढ़िया खेतवा हमरे में आई है, ठीक बा? ठीक बा। हाँ, तोहरे ऊपर बा साहेब, कृपा करें। ठीक बा। हाँ। ए ना साहेब, हाँ। साहेब, हाँ। हियाँ बा। हाँ। राजू, नापा। गड़बड़ लागत बा कि ना अबे का तू बतावा। देखा। सही त नापत बा, कहाँ गड़बड़ बा? मेड़वा देख ले कितना काटे हैं। अरे राजू, ऐसा ना करा, हम तोहका बल्कि हे लखा, हेप्पे के पकड़े, हेप्पे के। काहे का? 2-3 हजार और मेड़वा देखा या हेप्पे की जाए। 2-3 हजार के और दे दे, भाई है नाम दे। झलिया ले जौन है, इनके में चला जाए, तो हम दे देब राजू। हे साहब, का में भुनभुनाऊ न सुनाए है रावा। हाँ, ये ठीक, देखा साहब। फीता सही नपत बा। लेख पढ़ का ना सही नपत बा, फीता सही नपत बा। हमें हवा जने सही नपत बा, नहीं सही हमें जान बताए। तो सही नपत बा। कह दे का लेखपाल हम है, तू है यार। अरे लेखपाल तू है, देखे मतलब बता दे यार, यार दोस्ती बात है यार, मान जा बतिया भैया, झलियो। अब झगड़ा ये सब करावत हैं, हम करावत हैं, देख ली। अब पहले यार देख ले, पहले ध्यान से। अगर हाँ। यहाँ पे फितवा लगावत है, पकड़ बे। हाँ। ए पे फीता लाई, केकरे में जात हो भाई, पंच लोग, देख ले। मेड़वा या बा। हाँ, मेड़वा तो बा। मेड़वा या बा। अगर ई केकरे में बा, तब ई काहे मतलब हम तोहरे में हला है, ई खाली जौन बा। अरे, तू हमरे में ना हला, जब ऐसे लेके जाबे है, तो ई तोहरे में होए ना। कुछ तू ना। काट कूट के हमरे में कर देबे। ये है सारी। ए, अरे, नहीं, मारे लगा सारा गोबर कर ले, तोहार जौन चैला थी। हाँ। मारा, मारा, नकल से यार, मारा, मारा, सारे बाबा ने ये बताया, चैला भुला गया सब। अब केहू बोला कि नाप लिखे? ना, ये सुन कहाँ सा है? ना, हम ना नाप पाई। ना, नाप ले। हम जात हई अब घरे, हम ना नाप पाई, केहू बोला कि नाप लिखे। जा ना, तोहरो पे गोबर निकाल ले, भाग यहाँ से, भाग। जल्दी भाग यहाँ से, भाग यहाँ ना, गाड़ी दिमाग ना। ज्यादा भाग यहाँ, भाग यहाँ से। हम जात तू हई। खराब नहीं क्या? ए, ए, भाई जा, भाई जा, भाई जा, भाई जा। सारा हुआ है मेरे का सारे। हाँ, मैं काटा। फेंक भाई, फीता उता सारे के। एक सारे के। ये चलो, सारा ही क्या हुआ है? सारे भियाने के लाके बड़क बांध दिया। अब देखिए सारा कौन काटत है। झाल सारे कुकरे में रहे। और का? हाँ, चल सारे घरे। अरे नहीं क्या है, न पाए गए हैं। भैया, कुछ मार खाए है, कौनो सुलेसन उलेसन निखरबे? अरे, बहु पेलन बहु ने तीन मिलर रहन ने। सुलेसन का जनते हैं, भलाई जमाना ना, अब टेढ़े, अब उहे अपनो परती रहे, नहुक परती रहे, अब जब गेहूं के जाए तो बवाल खतम करा, धाने बैठवाए, फिर से हम बलवाए सेक्रेटरी ने पाले। हाँ, तुहिन बलवाया भैया। तोका बहुत मार दूँ। हमार मूड़ उड़ फूट गवा। चुप रह, चुप रह, लाला चुप रह। पढ़ेगा होते आज का जाए दे। चला, भाग चला घरे।